तो एक काम करी, तू आराम करा, हम जाई छगड़िया के पतिया काट लाई। अरे अब बैठा छगड़िया। का बताई, अरे बड़ी दिक्कत यह है, हमहिन अकेले केतना केतना सारे के मुकदमा करी। जरा देखा जाए तो सारे के बोवा जोते ना देवे, जेतना अंजर बंजर है, सब मुकदमा करब। आ केहू ससुर का आए तो अपनी लठियउबो करब। समझे, यहाँ के चूतिया हैं हमहिन। गाँव मर्द ना, ना का मर्द ना, ना, हमहिन आई, हमहिन देखाउब। ई बहलवा नहीं देखात कनी कहाँ ससुर मर जात है, तब बाबू साहब, जय राम। जय राम, जय राम। अउ सेठ? अरे, सब ठीक ठाक है, बहुत हाल खराब है, हुआँ बोए जोत दे हैं, अबकी छड़ी वड़ी चराव कुछ मिले ना। बोए जोत दे हैं? अच्छा, अबे तो कम कहीं बता दी भैया से। अरे, जौन एक मुकदमा दायर करे रहेन। अरे, मुकदमा क्यों डरात ना, ना भैया? अच्छा, एक काम करा, एक ठी अउर चलते ही बढ़ाए करब, सैनिया करबा कि ना तू? अरे, हम तो अपन जीव दे देबे, सैनिया बात करता है। तू पतिया ये इतना काट के लाया बस? भैया, आज पाती को तो हम मिली ना है। हाँ, तू अपने भरे के ढिकवा ले, बाकी तो हमरे ना है। अरे नाही बाबू साहब, अब एक ये पाती पाई, थोड़ का ये धर देते ले, तू ही खवा दे, हाँ, कहता ही। भौजी ठीक होती तो जो चाहिए बनाओ, पी लेती हम। चाय वाय सवेरे मिला था, उ जमाना का पैसा वैसा ना है ना, सारा रुपया मुकदमा में जाता है। कहता ही, हमें बात सुनी ना है। बतावा। गौना में सब कहता है कि इनका तो हम रेलियाए दिया भाई। अरे कहता है उनका हम गौना में भगा दे, जिंदगी खत्म कर दे सारे इनका। कवन आ कहत रहन? गौना में कहत रहन बाबू साहब। अरे ओके नाव गाँव है कुछ? अरे नाव गाँव का नाव ली और ज्यादा रो बाबा तो कोनो चाप दिया हट जाबा है, गाँव भर में तुही ने मर्दाई ना दिखावा अपन। हम तो कहत ही आराम बैठा रहा, कहा तुही ने मन से। नाव लिए हम तोहरे गाँड फाटत गया, नौना बता दिया, वहीं सारे के लिए लठिया बहा दी सारे। ए, लठिया देबू तू, बैठा, अच्छा, बैठा, बैठा बाबू साहब, बैठा। लठिया दी है सारा, खाक नहीं नहाक तड़के हुआ हाल यह है। का कहा हो? अरे ये कहती भैया छगड़िया उगड़िया ठीक है, ठीक है, करिया बच्चा दी से। अच्छा, हम जान कुछ और कहता है। ऐसी सजा मिली है मुझे तेरे प्यार में, ऐसी सजा मिली है मुझे तेरे प्यार में। का हो भैया? हाँ, बोले। क्या कहा? जाओ तो नहीं बाबू साहब के लगा। उनके लगा? हाँ। अरे उन्होंने से मुक्त हमका काम राम चला। तू कर जाता है? अरे हमरो काम राम थोड़ा। का बात हुए? हैं? अरे बहुत जोते ना देता है खेतवा। यार, हम तो ना बहुत जोते है। चला देखी फिर। एक यार बेकार रह गए। हाँ। अब की ना बोलता है यार। कैसे ना बोल देंगे यार? मार था बार बार। हाँ, गोड़े वोड़े गिरा जाए अब का हो? अब देखा गोड़े गिरा है, फिर पेली जाए। हाँ। खाए पिए ही थोड़ा तबीयत खराब है, बैठे हम आराम कर ली, तो बातचीत हुए फिर। तो एक काम करी, तू आराम करा, मैं छगड़िया पतिया काट लाई। अरे अब बैठा छगड़िया, दिन अब तो छगड़ी चरावा जात। आती पूती का काटे ना से जाता, दिन अब तो चरावा जात है। अरे तब उतना खाती छगड़िया। अरे अब छगड़ी जात यहीं कभो ना गई है। एक काम करा, हमका आराम करे दिया, दवाई सवाई खाए ही, अब आराम कर ली तो वहीं खोला जाए, वहीं बतियावा जाए ढंग से। बतियावा का हो? अगर ना सुधर जावा, वही पूरा गौना मिलके लतियउबो करे। हमका कहू कह दो ना, ना सुधारे वाला। हाँ, तो अबकी धान वान कटहर लागे, देखा, आराम करा, यही सहूरे पे। मारे यहाँ आग मुती यहाँ गाँव में सदा नहीं एक मर दी है, बाकी सब नामर्द पैदा भए हैं। क्या बताई सारे कि भाई गौना वाली पेलबो करिहन के आज। जय राम। जय राम काका। जय राम। कौन मुँह लेके आवा है अब? अटकी है का लागत है? अरे हम कहत रही ना, जब इनके मुकदमा पियावे, बोवे ना पहिए कि अतिया ठंडी आई जाए सारा ओके। ये जानता है? ये जानत है इनके धनिक बाप गए बइनामा हुआ बंजर तालाब। बंजर? सरकार हमरे तोरे साथ दे। साथ ना दिए। हाँ। बंजर बुंजर ना करा, नहीं गौना मिलके चाप दे और जाबा तू जंजर। गौना उना कुछ कह ना पाए हमारे। कुछ ना कह पाए। चाहे हम खाए पाई चाहे ना पाई, मुकदमा सार हमसे है कि हम मुकदमा से ही। तू करा तू मुकदमा, मुकदमा करा। बैठा भैया, सबने बैठा, बैठा। का करे आवा है अब? अरे यार, बैठा। बैठे थे थोड़े से बहुत। हाँ, तो काहे का है? कस पन्हावा यार, बहुत जोते दिए यार, किसनिया आपकी। गेहूं नासे कहे, धनवा लगावे दी। तू ही कहा। तू बनवा पहले। ये अपने महारे ना बैठा, दूसरे के महारे गोड़ हटा लिया सारे सीधे। ढंग से बैठ। अरे बैठ लिया नहीं जाला, ये छगड़ी पाती काट दिन का गोड़वा बाई। बैठे थे भैया। हाँ, बैठा। अरे दूसरे के महारे आवा, सहूर से बैठा तो दुश्मन वही में ससुर आए के खोपड़ी पे लात धरत। अरे दुश्मन ना न काका। दुश्मन ना न तो काका बार बार ओमा जात है। अरे बोए देते हैं। हाँ, मने ती नहीं यही। अरे मनई ती नहीं होबा, अपने घरे को होबा, हमरे ता आया। तो मनई ती नहीं बात करता है ये? जब पूरा गांव मिलके तुका गरियावत है, तो ना कहते मनई ती नहीं है, हम उनके, वो हमसे बड़ा है, उनका ना गरियाई। तब ना सुत्ते के ला जाई, चुप्पे से काका से बताए, तू का ये कहत रहा। हाँ, नहीं ना बताई है। पूछा, पूछा, देखा का हाल ये है, बताई। का करे आया है यहाँ? अरे काका, धनवा त नासे कइ दिया हमार, गेहूं त बोइ दिया। हुआँ गेहूं ना बोआ जाए, ना धान होए, हुआँ खाली गोरू छगड़ी चरी हैं। ये गाना था मनई ती नहीं यही। उ सरकारी जमीन है, यही से आग सब गांव देश के मनई सब छोड़ देता है गोरू बछरू। कौआ नहीं है, सरऊ है। ताकि इनका धान लगावा होए, बेरन उखाड़े होए। मनई ये कटहर पई है सारा उ। ठाकुरपन देखावत यहाँ, लतियावा जइहे गाँव भर मिलके लतिया है, आगे मुँह से मरी है। ई सार सेठवा, ई हमका उसकाए, उसकाए खुदे लागत है बदल जाए का ई? लागत है ई सार, हम यही कहे कूदी थे, लागत है ई सरवा खुदे पिछड़ जात है। देखा जाए जौन होए हम अकेले करब।